बुढ़ौनो अबे भर नहीं आई है। देखा दा, एक तो घर भरभेंट करे हैं, कैसे तो बहाना कइ भेजे दुआरे गा हैं, का जानी कहाँ नहारे खोरे हगई। अबहीं आइ जाई ओन, त यह बुढ़ौनो आइ जाई, मुड़े के हमरे विपत होइ जाई। का बताई, बड़ा मिले जीव कहत बा ओसी, पर आवत नहीं है, देर करे हैं। उ आइ जाई त बड़ी बवाल होइ जाई हमरे भतर। अबे भर आए नहीं, तना मिले जीव कहत बा, का बताई, पूरा शरीर हमार एकदम कनमनान यहाँ आइ जाते तबो नहीं आइ जाई भतर त बड़ी बवाल है। यह ते आ कमरवा समरवा, यही में रहा था दुल्हनिया। रह जा पहले, अबे हुआँ फरियात नाई रहन। चश्मा उश्मा लगाए ले बढ़िया से बेहतरीन, तब समझ में आए। जैसे एकदम पूरी तरह से ओकर नीचे ऊपर सब दिखाए, तब समझ में आई। आहा, अबहीं समझ में आवत बा। देखी तो कहाँ बा। आवा, हे कैती से आवा हो। अरे, हे कैती से आवा। ये हमार करेजा। तू यहीं बाटे यार, आवा, यार। अरे, हे कैती, अब मिर्गिया बा का, मिर्गी धरिया तोरी? अरे, मिर्गी ना यार, तू ना समझत हो। हम कब से जोहत हई, हमार आँखी पथरा गई। हमरे आँखी के पानी खुदे झरे लाग। बे, हाँ। आँखी के पानी द कहाँ झरत है? तोहरे याद में हम कितना परेशान भवा बैठा, बाटी। बैठा। कस हो, कस हो, कस हो। ज्यादा लौरियान है का आज? अरे, पूछो छी। आज बहुत, बहुत, बहुत मजा आवत बा। काहे, का करे है? आज हम तोहसे मिले ना आए बाड़ी। तो हमका आज बहुत सुंदर लागत। इतना देर से रास्ता देखत देखत ते आज हमका भाई बतावत हैं, चूना लगावत हैं। चूना? हम चूना लगाओ? मक्खन लगा के पटावा जिन हमें। फिर वही बात बोलत हो, ऐसन काहे बरे रिसिया जात हो? ए हमार करेजा, तै हमरे ओरिया देखा ना। ना देखब। जाने मन। तू हमसे प्यारे नाहीं करता। बहुत प्यार करी त तुहसे। नाहीं करता, तबही तो इतना देर लगा, हम कितना देर से जोहत हई। ए हमार करेजा, तै हमार दुखवा समझा ना। नाहीं, कैसे समझी? गलत बात है ना, हम इतना देर से जोहत हई, तो का आवे ना चाहे? हम तोरे याद में कितना एकदम से पागल होइ गई हई। जाने मन, जाने मन, जाने मन, जान जिगर, जान तमन्ना हो तुम। तुमको मालूम नहीं है मेरी दुनिया हो तुम। तुमको मालूम नहीं है मेरी दुनिया हो तुम। वही तो तुम्हें समझ में नहीं आती है मेरी जान। हम बड़ा दुनिया बनावे हमका। लो, यही तो तुम, मेरी बात समझ में नहीं आती। नहीं समझ में आती। अरे करेजा, ये हमार करेजा, तू हमार बात समझा ना। का समझी? का समझबू? हम तोहरे बिना कितना पागल भवा ही। बड़ा पागल है, हम जानता ही कितना पागल है। जूतावा का चापी आवत है। अरे यार, जूता निकाल दिया। No problem. बहुत तेज निकाला यार। तोहरे याद में हम पागल भवा ही। तोहरे याद में हम पागल भवा ही। और आज के डेट में हम तोहरे साथे जवन कहबू तवन हम कइ सकत ही। हमरे याद में बड़ा पागल भवा है। तू यार समझतू नहीं, कितना दूर से बच बचाई के आई ही। और तू हमका ऐसे जवन है। अरे मारे, बहुत तेज दबाए। अरे भाई, हटा यार, छोड़। अरे यार, तुमका छोड़त तो हबे यही हम। हाँ, बोला। अब तू बोल। यार समझतू नहीं, इतनी दूर से हम आए यही, तो हमका कुछ मिले मुलाए कि ना, ऐसे झूठा हम चला जाब। अरे मिली, तै सबर करा, मिली, धीरे धीरे मिली, धीरे धीरे। कहिया मिली? इतना देर होइ गवा बाटे। अरे तनी सबर कर, एकदम धीरे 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 मिली। तनी धीरे धीरे, ऐसे में तो हमार सारा पानी निकल जात बाटे। सबर करा, करा। कितनी देर सबर करी? आधा घंटा होइ गवा सबर करत। आस्ते आस्ते सरकत बा। पता नहीं कितने तक सबर कराबू तू। मुँह खोला। मुँहवा बाबा, मुँहवा। तू मुँहवा, हम भाई जितू बाबू। तू बाबा, तू। अरे यार। मुँहवा खोले। बाबा, मुँहवा, बाबा। बाबा, मुँहवा। ए! अरे मोरी मारी। ए, छोड़, छोड़, छोड़। ई बता। छोड़। ए, हट हमरे लगे से। का मुँह बवाई होत बा? अरे? अरे तो भाई, पेल के पसार के भगवा तो लार देब तोका दादा हियाँ हम। कस रे? ए दादा, पहले हियाँ आवा, नीचे उतरा। ए! घर बा? कहाँ घर बा? अरे बेटवा। तोका तो आज हम काट डालब। अरे बेटवा। उतर सारे नीचे। अरे बेटवा। बेटवा गन तेल ले दई पहले। अरे बेटवा। तनी मालिश करवावत रहेन ही। हम मालिश कर दी। ई का बा देखत या? अब मारा तो जाने रहा फिर। हाँ? का भाई? आया। का रे, बुढ़वा हियाँ लिया के पत्थर में मजा मारत ये है। ओके गोड़ चमक गरान ही। गोड़ चमक गवा? हाँ। हम मालिश करता है। ये दद्दू हियाँ बा। अरे यार बेटवा। ये तेरी, अरे। ये तेरी बुढ़वा की। अरे बाप रे। अरे बाप। छोड़ दे। अब कहाँ भागत ये? हाँ? ए छोड़ दो। ए भगवान, अब का होई? कहाँ गए तेरे हियाँ यार? वो तो भाग गवा। वो तो भाग गवा। ए, हम कुछ नाहीं करे, ओके गोड़ चमक गवा। हम कुछ नाहीं करे रहे, ओकर गोड़ चमक गवा। तोर तो नाहीं कुछ चमका? हमार कौनो गलती नाहीं बा। नहीं चमका होई बताओ, और चमकाई। चमका बा? हाँ? का रे, बताओ, हमार पेट ठीक करे के बदले ते खराब दवाई लिया के हमका खियाए, हम 10-10 डिब्बा लइके हगाई के। हाँ, ते बुढ़वा बोलाए कि ये भीतरी मजा मारत ये। ओकर गोड़ चमक गवा रहा। का रे, गोड़ चमक गवा रहा, त हमरो तो गोड़वा कल चमका रहा। काहे हमारा नाहीं पालिश करे? तहन नौकर लगी है क्या? बियाहवा काहे करे? काहे बियाहवा करे है बतउबे? तू हमार गोड़ दबावा फिर करा। फटफटाओ भाई, मुँहना लाल कई देब हम मारत मारत। मारा तनी देखी, तू बड़ा शेर भवा हा। अरे मारिए, अरे। शेर भवा। हमका कहीं शेर भवा बा। हाँ? इहे तो झटल्ला हम जान उखाड़ डालब। नाराज होई गई हो कुकुरिया तू एकदम। हम अपने अम्मी से बताऊ देबै। अम्मी से बताई देबू त का उखाड़ लेही अम्मी तोहार। हाँ? बबुओ के बताई देबू। ऊ बुढ़वा सार पता ना है कहाँ को कहीं तू पत्थरा में बोला के मजा मारत यहू। मारे आना हम अपन, देखा कैसे तोके करवाई थी। हम करबो नाहीं भाई कुछ तब। काहे नाहीं करे? काहे नाहीं करे? हमका दिन भर में 10 अच्छा, तू हमार बात सुन ना पहिले। तोका हमरे ऊपर भरोसा नाहीं बा? अब नाहीं बा। अब भरोसा नाहीं बा। एक दाएं के बदले त हमका 10 दाएं डिब्बा लेखा गई भेज। जैसे कतिकवा में कुकुरियन दौड़ा थी ना, कुकुरियन के ऊपर त हम भरोसा कर लेब, लेकिन तोहरे ऊपर भरोसा ना करब हम। एका तू जान ले, हमका तू दवाई लिया खियाओ, हम कहे हमार मेहरारू दवाई लिया इतनी दूर से डॉक्टर खिए से। तू हमका मार हैरान कर लेते रात रात में, ई मारी गुस्सा में करे है हम। तो गुस्सा में करबे, 10 दाएं कहा गई भेजबे डिब्बा लगते। तोसे कल मंगा रहे समोसा लाए रहा। नाहीं लिया है ना, अपना पेल लेना नटाई भर, ई मारी दवाई खवाए है। तो जब ना गड़िया में पैसा रहे, त कहाँ लिया आई हम? अपने नटाई भर पेले कह दे, तो बहुत रात छप्पन भोग खाई भाई। तोहार बपवा लिया के दे रहा दहेज में पूरा, जौन पेलाई तोका रोज हम लिया आई। हमरे बाप के कहाँ भर्जी नहीं देख नटाई दाब दे। हमरे ऊपर चढ़बे, हमरे ऊपर चढ़बे रे, हैं? हमरे ऊपर चढ़े कुकुरिया। अच्छा, हम गलती माने थे तब। मनसेधू हम हई, मेहरारू तई, हम नाहीं मेहरारू हई। अब ढेर के दबंग जिन बना, ठीक है, गलती मानते तब। पेले पड़ा है फटाफट कब्बे से। पेले पड़ा है फटाफट कब्बे से। इनकर बोली तो देखा, बोली इनकर देखा। अपना कलूटा भैंसा सा ता तावक पेनी सद मोबा, हमरे जैसे सुघर मेहरारू पाई गया है। किस्मत के अपन मनावा, शुक्रगुजार करा भगवान। शकल न सूरत चल देही, लेकिन ई बड़ा बताई देही कि बड़ा सुंदर कही। अपने किस्मत का तेज है तू बस, जौन हमका पाई गया है। पाई गया। तो किस्मत काहे के बियाहवा धन। कइले, तोर बपवा काहे हमरे खिया आई रहा? हाँ? का लूटा नाही तब। करे हम करिया ही। और नाही तो का, किस्मत के धनी मनावे जन हम मिल गए तोका बस, और कुछ नहीं। तोर बपवा हियाँ मरावा ही आई रहा, देख देखवारी करई आई रहा। पुई तू बाप का नाम ले है। हम तो करिया ही, आ तोर तो जैसे बिलायती सुअर के पोट्ठा दुन्नो गलवा। समझे, कौनो सुअरी से कम ना आई है तई। मिला ले अपन गलवा, हमार गलवा अपने गलवा से मिला ले। अरे मिला ले, मिला ले, समझे नहीं? हमरे गोड़वे इतना तहार मुहना ना गोर है। अब तो हमार बेइज्जती करती है, हमार मूड खराब होत बा। का तू हमका सुअर कहबा? हम सुअर आई हो? फेयर लवली लगाबू पेल के तू, हम कौन फेयर लवली क्रीम लगावत? कौन क्रीम लगाए, कौन देखा, कौन लाई दे दे तू। अब अभी हमर ढेर तो छाती न जरवा। अरे नैहरवा से ना लिया रहे, हैं? नैहरवा से ना लिया रहे इतना पेल के क्रीम ये भर के तई। तोका हमार नैहरे देखता छाती फाटी जात बा। हम कौन फेस वॉश क्रीम लगावत है, हम तो सिंपल है तबो ठीक है। आ तू तो पेल के रोज चपोड़े रहबू, तबो ना गोरा अच्छा, हाँ, हो गया, सुअरी खत्म जैसे कर दे। पोट्ठा दुन्नो गलवा तोर। अपने के लगाई हीरोइन। अच्छा, होई कि नहीं, अब होई कि बात खत्म कर। वही बुढ़ौना के पेलब हम सारे के। हमका 10-10 डिब्बा लगते भेजत ये हगई ने। अब कुछ न करबै, जब कइ देहे हमार जीव न जरवा। आए रहनी ये पालिश करवावा। अच्छा, पत्थर। अच्छा, का खाबा तू? जौन कहा हम तौन बनाइ देई। सही में, सही में बनाइ देबै हम तोरे खातिर। देखा, ई अंदर बढ़िया से इक्का सजाऊ। आज हम लोग बढ़िया सोवा जाई रात में आज। हाँ। ठीक है? तो सोउब थइये। जैसे अपन सब बियाहे के पहली रात रहे, हाँ, वैसे आज सजावा जाए पूरा, ठीक है? हमका इतना जिन पुट्टियावा उट्टिया, हमका जिन फुसलावा। आज मुर्गा बनाओ, कुछ ना जानी। हाँ, ठीक है, तोका मुर्गा बना के खवाउब बस। हाँ। ठीक है, तब जा तू लेके आवा फिर बाजारे से। बाजारे से जाए लियाई? जौन अटैचवा में पैसवा रखे, ओका देबे तब लियाउब, कैसे? जौन पैसवा नैहरवा से पाए रहे बिदैया, उ का होए? फिर हमारा तू निहुराए ले है। आ का तोर निहुराए रही रे हम? का निहुराए रही तोर हम, बताओ? अरे काहे के नहीं निहुरउबा? इतना बड़ा बक्सा है, ओमे पैसा रखे है, खोलब, झुकब तब निहुरब ने। निहुरिन त पैसवा निकाल के देब, एसे अच्छा तू रखे हो जौन लइ ले जा। हाँ। अपने से ले पहले आवा। सुन, जब जब तोरे घरे गए ही, तोर बाप 1 रुपया ना पूछे बा, आधी पिया के भेज देब सार आधी रात में। अरे कम से कम सोचा, दारू तो पियावत है, तोरे जैसे निर्लज्ज दामाद का। 40 रुपया के होए, आधी पिया के छोड़ देत है, बतावत ये। अच्छा ठीक है, खिसिया ना, जात है। 1000 रुपया लइके अउबे बिदाई पेल के, अपन ना देखाउबू। उहे देख के तो तोहरे अखिए में किरकिरी बरत बा, हम जात है लइ आवत ही। 1000 रुपये पाए रहे कुकुरिया, गई हुआ 500 रुपये फेयर लवली क्रीम पूरा खर्चा कइ दे। मर जाते तबो सही रहत, नाश होई इनकर। आज आई गए नहीं तो टाइम से बुढ़वा 10 लाख रुपया दइ जाते। बुढ़वा से 10 लाख रुपया चाप लेते, इनकर बहुत कल्लात रहन। का जनी कहाँ से आई गवा हन, मर गयो ना। कल भुंजा हमरे करम में लिखा रहन। इनका चलिए अब मुर्गा बनाइ के पेलाई, तब इन जुड़ाई ही, इनकर छाती जुड़ाई है जगाड़ू का। अब हमका अपन अगवार, पछवार, मुहारा, जितना सब कुछ बा, हमका रखावे के परे। एक तो अब कुकुर सारे उधराई गए हैं, घरे में कुकुरी बा, तो कुकुर सारे यहीं हब्बे। हमका पूरा रखावे के परे अब। नहीं तो ऐसे आई आई सारे मरही, घर परिवार हमार नाश कइ दीही सारे। इतना कुकुर सारे उधराई गए हैं घरे हमरे, कुछ कहा ही लाए ना। ये कुकुरियन के वजह से और कुछ ना।